अरे मोरे बप्पा रे बप्पा, भइया देखत हौ, देखत हौ केतना मछरी बाटी तलवा में। अरे बाढ़ि का आइ गए कि दुनिया के मछरी भरि गई। अरे हमरे आज ऐसे मना में विचारे आइ गए कि चली तलवा पर कटिया ओटिया लगाई, होइ सकत है अकाध मछरी फंसाए। और ललकी दखिनहिया भतार काटिन के भले नाई बताएन, नाई तो उन्हन पिछुआई लेती, कहती हमहू चलब। इहे एक काम गड़बड़ होइ गए भइया, अगर जो कलुआ के बोलाए लाई थी तो कलुआ न हुआ तो चारे वारे कहूँ से खोदत। बड़की अम्मा, शैतान के नाव लिहू, शैतान हाजिर। ए, आइ गे रे कलुआ, आइ गे। अरे हे देख कलुआ, केतना मछरी फंसत हैं आज। तो दौड़ के जा चारा वारा खोद और देख केतना मछरी फंसत ही, तो संझक बनाइब ना, तब तोका दियब। अरे बड़की अम्मा, तू नाई जानिउ, मछरी अस नाई फंसती। रुको, हम बैठी त मछरिन के नीक नीक गाना सुनाइत है, तब वही लागे मछरी फंसी हैं। अरे नहीं, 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 तू गाना ना सुनो, नहीं मछरी कुल भाग जइहैं, जाने कि नहीं? एक काम करो ना कल्लू, तू दौड़ला चला जाओ घरे, और तहार बड़के बप्पा हुआ तो जनाई दो, कह दो चला जाओ तलवा पर से मछरी उठाए लाओ। ठीक है बड़की अम्मा, जाइत हम जनाई दीत है। अब एक काम करी, कलुआ का तो कैसो भेज पाएन, अब जल्दी जल्दी मछरी बटोर ली, भाग लिया घरे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे मोरी मैया रे दादा, ई तो धरिया ही बड़की जिज्जी मछरी, लाओ हई नाई, लाओ उठाए चाही। पूछिए तो बताई दियब कि हम नाई जानी था, जाओ जिज्जी, हम तोरे दुआरा गईबे नाई करेन। अरे, अरे दादा, हम यही मछरी धरे रहन, कौन भतरा काटी उठाए ले गए? अंदरवा गए रहन हंसिया लावे, कौन भतरा काटी उठाए के लेके गई है? भैया बहिनी, आप सब केउ जने देखे हो है? अरे केउ जने देखे हो तो हमें बताई दियो, बताई दियो, नहीं तो आज हम ई जे भतरा काटो लेके गए हो, बहु विध गरियाई, पानी पी पी के गरियाई हम। देखी केउ लेके गए होई तो भाई बगियावा नाई नाघा होई। अरे अम्मा, जल्दी जल्दी काट के धई दियो मछरिया, नहीं कहूँ बड़की जिज्जी जान गई ना, तो बहु लोचा कई दिया है। करिया दखिनहिया, ये तोहर कवन आदत होय, तै सबके घर से चोराई लावत है? अरे अम्मा, नाई जानियो बड़की जिज्जी मांगा करतू देती ना, जाने मन के नून मरचा नाई बहिरे हुआ था, तो वही कुल काव दिया है, तो झटक लाए ने तना हम। कहो दखिनहा भतार काटो, तू गयो हमार मछरिया चोराए लायू? हाय रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, हमरे कलुआ गाहे दकाई कहाँ से लइका आ, हम मछरी मार कहिया जानियो। हो चौडगरावा पे जवन पुलियावा, वहीं जाल वाल लगाए रहा। देखो भाई, शराफत से हमार मछरी हमें दई दियो, नाई तो हमसे बुरा के होई नाई। दखिनहा, एक बात तू एका नोट कइ लियो आजिन से ती। देखो जिज्जी, मछरिया लाई तमायन है, लेकिन हम दियब उब नाई। कहो तो बनाए के यही में से दुई चार पीस दई दियई। भतारा काटो नहीं कहे, गयो हमरे घर से चोराए लाई नहीं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, मामा आए हैं, मामी आइन हैं। देखो दखिनहा, जाई तो है अब, ठीक है, हमार भाई या भौजाई आइन है, लेकिन मछरी बनाए पहुँचवाई दिहो, नहीं तो आज हम जाई थे ना। सही रे कलुआ, कहाँ पहुँचा है? अबहीं रास्ता में महाइन बड़की अम्मा। ओहो, मैं तो और परेशान रहती हूँ। अभी खाना बना नहीं चुकी, खाने वाले मेहमान आ गए। और ये मेहमान ऐसे निकट्ठे हैं ना कि कुछ भी आप बोला करो, घर से खिसकने वाले नहीं है बिना खाए पिए। मैं अपना मुंह इधर कर लूँ, नहीं तो इनके रिक्शे का किराया हमें को देना पड़ेगा अगर इनकी तरफ देखूंगी तो। जीजी, गोड़ धरित है। खुश रहो हमार भैया, खुश रहो। बहुत नीक भय हमार भैया, तू चला आयो और भौजू के लिहे आयो। अरे जीजी, का करी, उ तो गाँव भरे में पानी भर गया, बाढ़ आई गया, तब वही परा, न खाए के कुछ, न बनावे के कुछ, न ओढ़ना बिछौना के कहूँ सोई जाओ। सुन रहे हैं आप सब भैया, सुन रहे हैं, इनके गांव में बाढ़ आ गई, इसीलिए चल दी वहां से। अरे भौजी, त का भय चली आयु, आई गयु, हमहू के थोरे कुआरा होई गई, एक तिरिन करबे करबो। बहिनी देखो का कही, हम घरहू एको तिरिन नाई तूरत रहन, तोरे ही पाँव करत रहिउ, तोरे पाँव चली आयु त बूढ़ा करत रही, बूढ़ा मरी गई त आपन तहार भैया बनावत बनावत रहे खाना पानी। अब देखो हमरे सब आई गएन है जीजी, बनाओ नीक नीक पकौड़ी चाय और पराठा और खावा जाए। अरे हमार भैया, काव कही, तू तो आई के हमरे जियरा के और पित कुअप कई दिहो। जीजी, कुछ कहियो है का? अरे नाई हमार भैया, तोहरे पाँव के देखे हमार के खुशी होई गयो। आई गए हमार भैया भौजी, कलुआ जैसे बताइस हम भागेन वगैरह हियाँ से ती। अरे भैया, एन्हन अबहीं इहे गए है, ये फिर का आई गए? जीजा नमस्ते, नमस्ते जीजा। नमस्ते भैया, नमस्ते। का हो सरहज, अब इत्ते आओ, तनी हाल चाल होइ जाए नीक के। मामी नमस्ते, मामा नमस्ते। अरे नमस्ते भैया, नमस्ते। अरे जीजी, उहै लड़िकवा तो हुआ है करियवा? हाँ, हुआ तो हुआ। काहे, कहियो कुछ मुराही उराही कइ दीस रहा का? अरे जीजा, ई तो बहुत मुरहा लड़िका है। अरे का मुराही कइ दीस रहा भैया? अरे जीजी, नाई जानू, तबकी साल हमरे झोरवा में मेघा पकड़ के धई दीस। अब उ छटके तो हम डर के मारा नाई खोली, हम तो जानी कहूँ सांप वाँप हलि के बैठी गा है। अरे भैया, मुरहा तो हइये है। मुरहा का है, मुरहा? तबकी हम पूछन मामा शाकाहारी हो कि मांसाहारी, तो ये कहिन हम कुल खाई थे, तो हम दुइ ठो उठाए धई दिहन इनके झोरम। देखियो जीजी, कुल खाई मतलब जितना कुल धरती पर, मतलब हम कुल खाई थे। अरे भैया, उ नाई समझ पाइस होई, उहे समझिस होई, तब का करबो? अच्छा मामा, का लेके आयो हो? कुछ मिठाई उठाई लेके आयो हो? का ले आई भैया, पानी भरा है, दुकान उकान खुलते ही नाई है। तब कौनी आयो हो मामा, खोड़ारे ताई आयो हो कि गौरा ताई आयो हो? अब हमरे यहाँ तो कौनो दुकान नाई बंद है, तोहरे यहाँ भले पानी वानी भरा हुआ तो बंद हुआ है। अरे भैया, हम चनरदीप घटवा होइके सीधे सगरागढ़ होइके पनिये पानी नाव से चला आयन है यहाँ तक। मान गयन मामा, हमहू से ज्यादा तू हो ऊ। अरे ई ऊ का हुआ बिया? ऊ मतलब हुआ था नदी माँ की हलिके चला आवत है, लेकिन पुलाही नहीं देते। अच्छा हे कलुआ, बकवास बंद कर, जा अपने महतारी से कहि दे जल्दी से मछरी लइके आव, मामा मामी खवाई। बड़की अम्मा, मछरी तो नाई खाए लायक है। ऊ काहे रे? गंदा पानी पी लिए है मछरी। ससुर नहीं कहे, मने मछरी को फिल्टर वाले पानी में रहत ही, गंदे पानी में तो रहत ही, जौन रही है वही पी है। तो पहले नहीं बतावे लायक रहा, हम छोड़ आए उनके सबका वापस। हम इतना गन्हाउर मछरी मामा नहीं खाई दियब ना। हाय रे मोरी मैया, जाओ दहिजरू पुतऊ जाओ, इतना मेहनत से हम लगाए रहन कटिया पकड़े ना, मछरी हो लइ गए, छोड़ आए है। अरे बहिनी, कुछ है खाए वाए के लिए कि नाई है? मामा, रतिया वाला भात बचा है। के रे सारे दलिद्दर, तू ऐसे कैसे बच गए रे? पछारे में उठ के तो नुकना नाई सोचे थे, होते पहुँच जाती खाए। ई तू ऐसे कैसे बच गए बासी भातवा? हाँ, तो का हम नाई खाब ना, वैसे खुले पर रहा, कुकुर कुकुर जिठार दिए रहा। अरे जीजी, कुछ पानी वानी पियइबो कि पनियो नाई पियइबो दादा? मामा कहा था कि हमरे यहाँ बाढ़ आया है, तो जब पनिये पिए कहा तो घर ही नहीं पी पावत रहे हो, अधिकौरिया में। दहिजरू पुतऊ करेठा उठाए पटक के मरी जाबो वही लागे। हमरे भैया आए हैं, इनके सब बात के बतंगड़ किए, पानी दाना तके नहीं पूछे भरे खे। चलो भैया चलो, भौजी तू चलो, चलो अंदर पानी दाना पियाई। और ये कलुआ बहुत हरामी है। सुनो भैया, हम बड़ा हरामी है। ई बताओ, जवन नात बात घूम घूम आवे और एक ठो बिस्कुट न लेके आवे, वरना चली हम मछरी खवाई।